मोटका, ए मोटका, मोटका। का हुए? का मार गोहार मचाए हो? अरे जानती हो आज का हुए? नाही जानित, का हुए बताओ? अरे आज धनतेरस है, धनतेरस। अरे हम तो भुलाए गए रहन कि आज धनतेरस है। हाँ, तू ऐसे भुलाई जाबू, ऐसे बिसेखि जाबू, तोहरे भुलभुलई माई सवारी है ना। अब ताना बोली ना मारो, धनतेरस के दिने कुछ बर्तन कुर्तन खरीदे के चाही और सोने चांदी के सामान कुछ खरीदे के चाही और एक ठो झड़ुइयो खरीदे के चाही। चलो बजारे और खरीद लावा जाए। हम जाइत है बजारे से खरीद लाइत है, तू झिनका चमेली और कलुआ के बोलाए के पूजा उजा के शुरुआत करो, हम अब्बे खरीद के लाइत है जुरते। हाँ हाँ ठीक है, हम पूजा पाठ तब तक शुरू करित है और तू जल्दी से लेके आ जाओ। अरे दीदी, आज धनतेरस है, काव काव खरीदियो? अरे यह जौन फुलवा के कलसवा धरा है, यह आज खरीदेन है। कलसवा तो बहुत बढ़िया है दीदी, लेकिन सोना चांदी कुछ नहीं खरीदियो का? अरे हमरे चिंकिया के बप्पा चांदी के सिक्का खरीदिन है, वह लक्ष्मी जी के लगाई चढ़ावा है। अरे कलुआ के पापा कहाँ है? अबहीं आए नहीं बम्बई से का? का बताई दीदी, करवा चौथिया के दिना आए रहा, फिर ओकरे दूसरे दिना चला गए। आज अबहीं राही मा है और दिवाली के दिना तक पहुँच जइहैं। अच्छा ई बताओ दीदी कि धनतेरस तो मनावा जात है, तो का एकर खिस्सो कहानी है कि काहे खातिर धनतेरस मनावा जात है? हाँ झिनका, एकर कहानी यही मेर है, सुनो। कार्तिक कृष्ण पक्ष की त्रयोदशी तिथि के दिन का धनतेरस या धन त्रयोदशी के नाम से जाना जात है। जब अमृत खातिर समुद्र मंथन भय रहा, तब हाथ मा अमृत के कलश लिहे भगवान धन्वंतरी जी समुद्र से निकसे हैं। वह भगवान विष्णु के अंश और आयुर्वेद के जनक हुए। जौने दिन भगवान विष्णु के अवतार भगवान धन्वंतरी जी महासागर में से निकरे हैं, वही दिन का धनतेरस के रूप मा मनावा जात है। और जानत हो झिनका, भगवान धन्वंतरी धन और स्वास्थ्य के देवता हुए। इनके पूजा किहे मनुष्य के शरीर निरोगी रहत है, तेकरे घर मा धन वैभव लक्ष्मी के आवागमन हुअत है। अरे बड़के पापा, भगवान धन्वंतरी जी ऑपरेशन किहे रहे का? नाही बेटवा, भगवान धन्वंतरी के पूजा किहे से मनई के जौन शरीर हुअत है, ओमहन कौनो रोग दोख नाई आवत। तो बोलो भगवान धन्वंतरी की जय। अरे दीदी, एकर और कौनो खिस्सा कहानी है कि एक्के ठू है? हम बताइब, हम बताइब, दूसरका किस्सा हम बताइब। बहुत समय पहिले एक हिम नाम के राजा रहे, जेकरे बियाहे के बहुत साल बाद उन्हें एक ठू बेटवा भय। उ बेटवा के कुंडली उहे राजा एक ठू ब्राह्मण का देखाए। उ ब्राह्मण बहुत ज्ञानी रहा। उ ब्राह्मण उनके कुंडली देख के उ कहिस है कि इनके बियाहे के 4 दिन बाद इनके मृत्यु हुई जाई। लेकिन वह राजा पंडित के बात का नकारि गए। लेकिन समय बीतत गए, जब उ लड़िका जवान होइ गए, तब ओकर विवाह एक बहुत सुंदर कन्या से भय है। ओकरे बियाह के चारे दिन बाद उ लड़िका मरि गए। अपने पति के शव का देख के उ दुलहिन बेचारी बहुत रोइस, बहुत रोइस। ओकर ई दशा देख के यमदूत लोग यमराज से प्रार्थना करत हैं, हे प्रभु, का अकाल मृत्यु से बचे के कौनो उपाय नाई है का? तब ओपहर भगवान यमराज कहत हैं, जे मनई कार्तिक कृष्ण पक्ष के त्रयोदशी तिथि के दिने अपने घर के दक्षिण दिशा मा दीप जलाए, तेकर अकाल मृत्यु नाई होए। हे भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, हमरे घर पर आपन कृपा बनाए रहो, हमरे घर मा सुख समृद्धि बाढ़े और हमरे घर के परिवार वालन का यहाँ निरोगी किहो भगवान। हे भगवान धन्वंतरी, हमरे कलुआ के पापा आवत है, उनके ऊपर कृपा किहो कि ढेर कुल्ले रुपया लेके आवे। जाओ झिनका, तू धन के पीछे एकदम पगलाए गई हो। धन के पीछे पाओ तो अपन जीव परान दे दियो। तू नाई जनते हो का चमेली, रुपया के ललचही हुए तो डोलिया से उतरते होई गए रहीन। अच्छा, अब ई कुल छोड़ो, पूजा पाठ पूर होई गए, चलो एक दाई जयकारा लगाए दीन जाए। बोलो लक्ष्मी मैया की जय। बोलो भगवान धन्वंतरी की जय। हे भैया बहिनी लोग, अगर आप सबका धनतेरस के ई कथा कहानी किस्सा पसंद आए होए तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब करे न भुलायो। और हाँ भैया बहिनी लोग, ई वीडियो पूरा देखे के लिए आप सबके दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद। आपका और आपके पूरे परिवार का मोटका के परिवार के तरफ से धनतेरस का हार्दिक शुभकामनाएं।